हेलो। हाँ, जमीनिया तो बेचे के है, लेकिन पुष्पराज बोलित हन, 10 लाख नहीं, 30 लाख लागी उ जमीनिया के। अरे, बहुत आवत है पुष्पा के पास। चल, फोन रख। पुष्पा भाई, 30 लाख की जमीन तू अपन बेचे देत हो? हाँ, 10 लाख में मांगत है। पुष्पा, पुष्पराज, इतना सस्ते में जमीन बेचेगा नहीं साला। पुष्पा भाई, तोर दढ़िया का खजुआ करता हरदम? अरे, खजुआवा करता, स्टाइल हो थोड़ा। अरे, अरे, अरे। नहीं, नहीं, बस, बस, बस। नीक लागत है। अबे साले, पुष्पा के सामने पीठ मारता है, इतना मारेगा साला, हग मारेगा। पुष्पा, पुष्पराज साला। रेड्डी भाई भेजनी डील करे कत्ती गन्ना का। कैसा डील? कैसा डील? डील करना है 30 लाख रुपए पे। 50 लाख के करो पुष्पा भाई, 50 लाख के, तनी हमरो पास। साला, इसको क्यों मारा? पुष्पा। जब दो लोग आपस में बात करें तो इस छछूंदर को बोलना नहीं चाहिए साला। साला, ये मेरे असिस्टेंट है, जो कहेगा वही करूंगा मैं। चलो। बता। 50 में करो सिर्फ, 50। 50 लाख? पुष्पा, पुष्पराज साला, 30 लाख में तो भागते हुए जाएगा साला। चलो। बस, बस। अबे गाड़ी लेके आ जा मेरा, मैं यही गाड़ी से जाऊंगा, मैं तो पैदल ही भागे जा रहा था। पुष्पा, पुष्पराज साला, पैदल नहीं जाएगा अपन साला। आ गया गाड़ी लेके। पुष्पा भाई, ए, बैठने दे। बैठो। पुष्पा भाई। चल लेके चल। क्या बोल चली? 5 मील चला साला। एका मुड़वा काहे रख दिया रे? पकड़, एका हाथ में पकड़। क्यों रे? हाँ, कैसे? मने पैसवा कितना कर दिया ना? बढ़िया बैग झाप, झाप, पकड़ ऊपर पकड़। गरम लागत है, बिना आग दे इसे। हाँ। चुभती जलती गर्मी, चुभती जलती गर्मी का मौसम आया। रेड्डी भाई, आपका पुट्ठवा बहुत गरम है। क्यों रे? बहुत सर्दी है वहाँ। गर्मियाँ नहीं देखा था कितना है? हाँ। अब गर्मी तो देखो ना, ये दादा, ताऊ को काट, ताऊ को काट। क्यों रे? मार डारिस साला, मार डारिस। बैठो, बैठो, बैठो। चुटाई गयो ज्यादा? चुटाई गयो हो? नाही, चुटाबे नहीं करे हम। हाँ, सब मजबूत। कहीं गिरा दिया रे? अरे, आपका गड़िया इतना गरम होइ गया था, तुम चले लगा, तुम सोचन गिराई दी। तो पैसवा कितना खर्च लिया था रे तै? अउ मार, अरे वो थोड़ा बहुत ज्यादा पिराए लग रहा है, ऐसे गिराई दिया रे हम। पिराए लाग रहा? हाँ। पैसवा कितना खर्च लिया था तै? अरे वो तो पैसा तो हम लेते हैं, तो आदमी ना होई, खास आदमी, तो हमारे मेहरारू होता, क्यों रे? आदमी होई। मेहरारू होई रे? हाँ? और मारा। बढ़िया से रहा करो। जी, जी। चल। मने कुल हमार करिहउँ तू डारिस का। जा कुर्सी लेके आऊँ मैं। अब तोरे ऊपर ना बैठब हम। जा कुर्सी लेके आ। जा। कामचोर हिजलखोर कहीं। हरामे पैसा लेत हो, हाँ? अरे बाप रे बाप। ये का होइगा रे? ये का कहि दिए? मने, ये कुल में एक ही मेरा खाए। साले गोड़वा तूरे में तुलकुला मार डरी हो का रे हम? गोड़वा न तूरो। ये तो डीलवा कैसे फाइनल होई? अरे चल हटाओ, बंद करो। इधर आओ। बैठो ये पर। कितना खर्च लाया है? ए, इधर सुन, इधर सुन। ये होइगा खूंटा, ये पर बैठो ऐसे। पकड़ का। ए, पकड़, ए, पकड़। अब की गिरा दे। ओ, जा, दादा। हाय रे दादा, सरदार का फोड़ा दी ना मामा। अब वो हाय रे, सरदार का वो फूट गवा। उठो, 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 उठो। हे रुक, पक। छोड़। क्यों रे? तो कुल लागत है मार डरियो। फिर बैठे कह रे, भाई का, भाई का, भाई का। आपकी बढ़िया पकड़े हैं, मजबूत। ऐसे खड़ा हो। चुरा के लेके आ रहे हैं यार, तू पुष्पा आओ, डील करे। अच्छा, डील करे। चुप भाई, खड़ा रहा। आ गया पुष्पा। आ गया पुष्पा? हाँ। तुका पता का करे बुलाए हन? पुष्पा, पुष्पराज साला झुकेगा नहीं साला। क्यों रे? पुष्पा, पुष्पराज साला झुकेगा नहीं साला, सीधा ठोक देगा। अरे चुप कर पुष्पा। बता किस लिए का करे बुलाएन पता है? हाँ, वो बताओ। गन्नवा देखात है? ई गन्नवा? यही, यही। हाँ, हाँ, ई गन्नवा देखात है। ओकर रखावे के है, तुका 10% देब। अबे चूतिया। देखो भाव, हम कहते हैं 50 लो, तो तू 30 मान गए रहो। तोर आदमी आज बताई गए 30% बा और 10% बा बतावत है। 10% देब, 10%। 10% पे करिहे कि नाहीं? चूतिया होते समझ रखा है क्या पुष्पा को? पुष्पा तो चूतिया है ही। चूतिया कहे ना चूतिया बताई। ई समझत ना है। बस ऊ ना देखा खिलौना उलौना, ठीक है? खिलौना? भुला के का ऊ वाला? ऊ वाला? हाँ। पेले रहे ना, कल्ले रहो तब। ठीक है? बाकी वाला कह रहे। कहे रहो ना बंदुकिया रख दो तब पेले रहे हम, फिर वैसे होई, समझ जाओ। बाबू, 10% पा करेगो तो ठीक है, नहीं तो भाग। साला, पुष्पा समझ के भिखारी समझा क्या? 10% तो मेरा खर्चा ही हो जाता साला। 10% खर्चा हो जाता तो का हम देबे? गन्ना ते रखइहे कि नाहीं? 20% दे, तो तोर गन्ना रखाई। सुने हन पुष्पा बिसुरवारी काम करे लागे हैं, यही तुका बुलाया हन, नहीं तो बिसुरवारी मिलत है 10-10 रुपया दे के पूरा रखोइबे। साला 10% तो मेरा खर्चा होता, फालतू में टाइम बर्बाद कर दिया साला, उड़ा दिया साले को। पुष्पा, हमरे आदमी के मारे हस, अब तेका ना छोड़ब। पुष्पा तोहरे आदमी को मार के चला गा, तू कुछ नहीं कह पाए। कुछ नहीं कह पाए, ओके एको जमीन ना छोड़ब, पूरा पहना पहन कब्जा होई। ये चल। होई ना बात। पुष्पा, पुष्पराज साला, झुकेगा नहीं साला। हाँ, हेलो, आ जाओ जल्दी तो। केका बुलावत हो? अरे पुष्पा भाई, तारे बहन खेतवा कचगम ना लगी फुटिया। तो भाई कहते बुलाए बढ़िया पोत दे। ए भाई, फोटो वोटो लगा खींच एकदम बढ़िया। फोटोग्राफर है का? हाँ। हाँ भाई, खींच। पुष्पा भाई, कन्हवा तो नीचे करो, सही ना आवत है। पुष्पा का कंधा है, कभी नीचे नहीं जाएगा। खींच। आ गया? देख क्या कैसा है। अरे पुष्पा भाई, एकदम करिया है। हाँ। कैसन दोस्त हो यार हमारे? अरे 2 सेकंड के लिए नहीं बता सकते कि गोरहर आवा। हमारी खुशी नहीं देखा चाहत मने। अरे, हमें मनम रहा, हमें बताए ना पाए तुका यार। कैसन यार? हटाओ यार। ये पुष्पा खेतवा में काहे गाड़ दियो? तुका छोड़ी ओड़ी ना। अभी हमार होए। कैसे? डंडा जहाँ गाड़ दी था, हमार होइ जाते, तुका नहीं पता है? नहीं जानत। आवे तो पुष्पा का एक्को जमीन छोड़ब ना। कौनो दुश्मनी हो आदमी मारिस ही हमारू। आदमी? ताज आदमी भी मत का। मने केका मारिस ही रे, अब्बे ते नहीं देखे हाथ। तू आके मेहरारू रहे हो। साले। मने तेका चित चूतिया उतिया हा, सब ओका मार दीसी कि ना है? तो यस कहा वाका मार, तो कहता हमारे आदमी में मार दी। आवे दे पुष्पा कहीं, हाँ। ओके एक्को जमीन ना छोड़ब। बिल्कुल ना है। ई जो पूरा देखत ना है जमीनिया, हाँ पुष्पा भाव। सब हमरे होय। इतना जमीन का करे पुष्पा भाव? अरे सब लैटरिन बनवावे खे का। इतना बड़ा हो? तब पूरा लैटरिन। सबके अत्ता अत्ता बड़ा तो तारे इतना बड़ा हग्गे वाला। सब अत्ता बड़ा रही। अभी जोन देखात ना है, हाँ। बगीवा। हाँ। इहो होए वाला है अपने। चलो, एका जल्द अपने लेख है पूरा। अच्छा पुष्पा, ये पुष्पा भाव डंडा का गाड़ा है हुआ? लागत है कामा रेड्डी के झंडा ऊ होए, डंडवा। कामा रेड्डी अपने हमरे यहाँ जमीन पाए गाड़ेगा? हाँ। बची ना अब। अबे, ई कुल का गाड़स? अभी हमार जमीन होइगा। पुष्पा भाई जमीन होय। पुष्पा भाई आगे वाला, पुष्पा भाई आगे पुष्पा भाई के जमीन रहा। यार, ये लागत हमार पौरिया। ए। फिर ते बंदूकिया देखावत हस, ओका मार दे। देखिए। ओका मार दे। अब भाग ले। ते फिर जब आ बंदूकिया देखावत हस, बंदूकिया रख दे और आई के लड़ ले। लड़ ले पुष्पा भाई, लड़ लो। आई के लड़ ले। एक बात दिखाई दी फिर। रुक, चश्मा रखे दे। चश्मा रखी है? चश्मा रख दे। लुंगिया बाझत है ता? क्यों रे? लुंगिया खुलवा तो। क्यों रे? अब आओ। आओ। रुक जा, छुद्दा। क्यों रे? रुक जा, हम फुसटिया निकाले तब तो लड़ब। छुद्दा दे। रुक जा, गर्मी लागत है कैसे? रुक जा। निकलवा दे। No, no, no. तैने निकाले दे है ना? रुक जा। बुसटिया पहिनन कही त गर्मी लागत है, इस ना मार पाई थे। बुसटिया बहाना बनावे थे। रुक जा, फिर से छुद्दा बोली थे का निकलवाओ हमार। छुद्दा ना। निकलवाओ का हमार। अब सिक्स पैक दिखान, ये देख, तीन दुन्नी ठे। अब लड़ाओ।